कहो जिज्जी, बिहान अपने श्री राम प्रभु अयोध्या मा विराजमान होइ जइहैं, यही के खुशी मा हियाँ लड्डू वड्डू मनावा गा बाटे, अच्छे से त्योहार उहार मनावा जाई। बिहान 22 तारीख हुए, आय कहो जिज्जी, अरे कहाँ रहि गए बाटे सब जने और कहाँ रहि गए बाटे? अरे चटकीला और बैता और ओकरे बाद और सब कहाँ बाटे? अरे हाँ हो बहिनी, बिहान तो प्रभु अपने विराजमान होइ जइहैं। बताओ केतना दिन के इंतजार खतम होइ गए बच्ची। आज यही दिन के घड़ी, यही घड़ी के इंतजार रहा कि कब अपने प्रभु श्री राम अयोध्या मा विराजमान हुए, उनके दर्शन हुए। अरे बच्ची का बताई, मन में जवन खुशी जवन उमंग बाटे ना, तोसे हम बयान नाई कइ सकित बाटेन, जान पाई बाटे। अब कहो ललका, एका बताओ, सुजिया वाला लड्डुया और रहा, एक ठो बड़के तसलावा में है जौन सुजिया वाला लड्डुया रहा, ऊ का होइ गए बाटे? कहाँ रहि गए बाटे? ओका लइके काहे नहीं है? अरे गाँव गढ़ी में दो चार छह गाँव में लड्डू बाटे के बाटे। अरे इतने लड्डू में थोड़ी ना हुई। अरे सुजिया वाला लड्डुया रहा, ओहो लड्डुया लइके ओ दिन ओकरे बाद रख उठते अपन पूजा पाठ कइ वही कहिया, ओकर बाद बाँट वाँट उठते सबका। कहाँ बाटे आखिर, कहाँ लइके रहि गए बाटे? केकरे जिम्मे रहा सुजिया वाला लड्डू? अरे हाँ हो जिज्जी, सही कहत बाटू। सुजिया वाला लड्डुया एक तसला और रहा, लेकिन उ तो नेता के जिम्मा रहा कि नेता के घरे ऑर्डर दई रहा कि हाँ ले एका तू बनाए डारो, अपन सामान वामान लइके आके दई गवा रहा। लेकिन ये लइके आए बाटे खाली खाल, बताओ, अभी छोट भरे के बर्तन में लाके दई गए बाटे, और लड्डुया आखिर का किहिन बाटे? अच्छा ठीक बा, अब्बे आवे तो उनसे पूछ जात बाटे कि लड्डुया और का किहिन। हाँ? अरे बताओ, धर्म के काम बाटे, कर त्योहार आए बाटे अपने सबके, यहू महिया कटूसी करे लागे नेता, ई चीज ठीक नाहीं लागत बाटे जी हम्मे। अरे अब तुमसे का बताई ललका, हमार खुनवा खौलत बाटे। जब से एका जान पाएन बाटे कि सूजी वाला लड्डू उन्हें दे गरा बनावे कहिया। अरे आज कहिया घूसखोर बाटे, बताओ धर्म के मामला में भी अपन नाई कसर छोड़त बाटे एकदम से ना, अपन कुल ऐंठ लीन बाटे। अरे का कहा, अब कुछ कहत नाई उचित बनत बाटे। आवे अच्छा अब, आवे देखे वाला की हुमुक दिम ना चपड़ी हो गया ना, तो फिर ले कही का तू। तो भैया बाबू बहिनी, आप लोग से एक बात और कहे के रहा, तो कल अपने श्री राम प्रभु अयोध्या मैया अउते बाटे, देखत बाटे आप लोग सब जानत बाटे हो, गाँव गढ़ी में जवार में एकदम उमंग छावा हुआ बाटे। तो तर त्योहार इतने अच्छे से मनाओ, इतने अच्छे से मनाओ कि आजू बाजू वालन कहिया जय अपने राम के प्रभु के विपक्षी हैं, ओकरे बाद जय एका चाहत है कि हाँ श्री राम मंदिर ना बनते अयोध्या में, उनके एकदम से ना ऊपर से लेके नीचे तक जली जाए। हमार कहा तो यह मानो भैया बाबू बहिनी लोग, काहे से अपने लोग के आराध्य श्री राम प्रभु कम से कम 500 बरिस बाद अयोध्या में आवत हैं। बताओ। अरे सही कहत बाटी तू जीजी, एकदम सही कहत बाटी। अरे हमार जियरा इतना छटपटात बा हुआँ जाए के, इतना छटपटात बा कि काव कही। लेकिन तो मोदी जी रोक लगाए बाटे कि 22 तारीख तक क्यों ना आयो। जैसे राम प्रभु विराजमान होइ गए हुआँ, तैसे ओकरे बाद हम ना गयन देखे तो फिर ओकरे बाद कहियो का। अरे काव कही जिज्जी, हम तोसे यह दिन का हम इतना बेसब्री से इंतजार रहा, इतना बेसब्री से इंतजार रहा कि काव बतावे तुमका। अरे अब तुही लोग बताओ, 14 वर्ष के वनवास काट के यहाँ श्री राम प्रभु अयोध्या में आइन हा तो सब दिया जलाइन हा घी के और दिवाली मनाइन हा, खुशियाँ मनाइन हा। और आज अपने प्रभु 500 साल बाद अयोध्या में वापस लौट के आइन बाटे, तो अपने लोग के फर्ज नाहीं बनत बाटे कि दिवाली मनावा जाए, उत्सव मनावा जाए, त्योहार मनावा जाए। अरे अब के नाहीं, हर साल मनावे गो बहिनी, हर साल मनावे गो, एका जान लियो, जानियो। अरे कहो नेता, तोहरे यह शर्म नाहीं लाग रहा? अरे 5 किलो तोहे सूजी दई गा रहा और घी दई गा रहा, चीनी दई गा रहा कि अपन लड्डू बढ़िया से बना लायो। एक ठो छोट बड़े तसला महिया बनवाए के भेजवाए दियो बाटे, और लड्डुया कहाँ बाटे हैं? अरे धर्म के मामला महिया तो कंजूसी ना करे होते, कटौती ना करे होते एकदम से ना, हैं? देखो मोटका, फालतू में हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ, एक बात का ध्यान रख लियो। अरे जितना लड्डू हमें बना, उतना लड्डू लाके तोहे हम दे देहन बाटे, समझ पाई बाटे? और हमरे ऊपर फालतू में उंगली ना उठाओ। आज तक का हमें केउ कहे नाहीं पाए बाटे बेईमान, और तू हमें बेईमान बनावत बाटियो। अरे हम तोहरे ऊपर उंगली नाहीं उठाइत बाटे और तोहे बेईमान नाहीं कहित बाटे। तू हो, और हमें कहे के नाहीं बाटे, दुई राय नाहीं बाटे हमें कौनो, समझो? अरे सबका पता बाटे कि 5 किलो सूजी महिया और घी महिया, चीनी महिया इतने लड्डू नाहीं बनत है। आखिरकार और लड्डुया का होइ गया बाटे, कहाँ रख लियो बाटे चोराए कहिया, जानो? अरे शर्म करो शर्म, धर्म का मामला बाटे। श्री राम प्रभु इतना साल बाद आवत बाटे, उनकी खुशी महिया, उनके आवे के उपलक्ष्य महिया गाँव भर में लड्डू बंटवावे के सोचा गया रहा और तुम्हें बनवावे के दिया गया तो तुम्हारे एकदम से उड़ा जम कइ लियो। आय, ये शर्म नाहीं लाग तोरे कहूँ? अरे कहो यार नेता, तू यही लायक रह गए हो, आय? कि बताओ रामो प्रभु के तू लड्डू चोरावे लाग बाटे। अरे गाँव गढ़ी में बांटे के कही गए रहा का? अरे सब चंदा लगाए लगाए लड्डू बना बाटे और गाँव गढ़ी में त्योहार मना जाई तो लड्डू बांट जाई, तो यह चोरावे के मिला रहा, आय? यह खाए के तुम्हें मिला रहा? अरे सबके घर के आवास तो खाइन गयो तू, और यह खाए के तू एकदम सोचे हो का कहे? अरे तुम्हें नरकों में जगह ही नाहीं मिली हो प्रधान, नरकों में जगह ही नाहीं मिली। देखो मोटका, हम्मे उल्टा सीधा कहो ना, नाहीं जान लियो अब लगे एकर बहुत बुरा होइ जाई, समझ लियो एक बात तो तू। अरे का बुरा होइ जाई, हैं? का बुरा होइ जाई? अरे सबका पता बाटे, देखो, दिमाग हमार ना खराब करो, एक बात तो का ध्यान रख लियो, लड्डू लाए का हम पूरा दई गन बाटे, और जौन ये मोटका बाटी भैंस से मोटान जात बाटी, हो ले हो ये बैठ के एकदम से ना, और चौड़ियान बाटी, और इल्जाम हमरे ऊपर लगावत बाटी, आए? अरे दहिजरू पुतऊ, तू हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटे हो। अरे जेका श्री राम प्रभु के आवे महिया इतना खुशी हुए, गांव भर के घरे गए, सबसे चंदा मांगिस, लड्डू बनवाइस, और तू हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटे। अब धई के हुमुक देब, कचिया जे तहार जाई निकरी, समझ गयो बाटे? अगर जो हमरे ऊपर इल्जाम लगइबो तो, चोर चुहार बाटे अपना, सबका आवाज खाए बैठा बाटे गांव जवार कहिया, और चला बाटे हमरे ऊपर उंगली उठावे। अरे उ तो तहार शरीरिया बतावत बाटे कि लड्डुया के खाए बा, के नाई खाए बाटे, जान पाई बाटे। ये दीदी, मार, मार दहिजरा पुतवे कहिया, कौन मेर बोलत बाटे, मने तब से अपने से वहीं खड़ी बाटी, मने लड्डुया कहाँ खाई ले दी? ये का तनी से बताओ तू? अरे आवत बाटे जेकरे किया बनावे के गरा, ते लाए लाए बनाए बनाए यहीं रख जात बाटे, और तू कहत बाटे लड्डुया हमरे ने खाई ले बाटे। मार दीदी, मार तो। मने बताओ, एतना उज्जर डई सरऊ कहिया, हमरे भौजी कहिया उल्टा सीधा कहत बाटे। अरे मारब तहार मुंह फाट जाई, एक बात का ध्यान रख लियो, अगर जो आज के बाद अगर जो मुंह खोल देवा इस बारे में, समझो? भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके बतावा जाओ। चैनल के सब्सक्राइब करके ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। और मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।